और लियो ससुर लोगन पे फोन। गई ना, गई, फोनो के साथ हमार मेहरारुओ गई, जा। जतना सीरियल देखेन कुल में बुढ़िए हरामी ना हथिन, देखत हो के झोंटा उखाड़ के मारत ही हरामिन। बहुत ज्यादा हरामी। पूरा लकड़ी छितिर बितिर भय है, लेकिन एका तनिक भर नहीं गम है। गए होई कहूँ होटले पे लेफ्ट राइट मारत होई लफंडुन के साथ है, सारे के तनिक भर नहीं चिंता है। हे बुढ़ऊ, एका पकड़ाओ। हैं? एका हम का करी पतोहिया? का करी? हाँ। गांव भर के मेहरारू बड़ी वाली मोबाइल चलावत ही ना, हम छोट चलाइबे? ओहो, तो मने छोट मोबाइल हम जिंदगी भर चलाएन, तो अब तुहे कत्ती बड़ी मोबाइल, केतनी बड़ी, एतनी बड़ी? हाँ, बड़ी रह गयो, मैं पिक्चर देखे खाए। पिक्चर देखे के, घोर कलजुग, घोर कलजुग। आजकल के मेहरारू ही मने पिक्चर देखे बिना कौन काज है, कौनो अच्छी चीज नाहीं हो पिक्चर। अब काम से काम चलाओ, तो एक बटन दबाओ, फोन लाग गए, नैहरे बतुआए लो। हम्मे अपने अम्मा के शकल देखे का, बताओ, देखे जाए हमें? ओहो, तो अपने अम्मा के बलाए लो बच्चा, मुँह लागत हुए, घर ही ऐसे देख लो शकल, मोबाइल में देखे कौन फायदा है? या ढेर मुँह लागा हुए तो जाओ मजनुआ से कह दो लइके तोहरे नैहरे देखाए लावे तोहरे अम्मा का। ना, हमरे अम्मा के देखाए ना लाओ, हमें बड़ी मोबाइल चाही तो चाही। अरे बाप, ई ना मानी, ऐसन है कि जाके वहीं अपने अदमिया पे रुआब देखायो, हमरे ऊपर रुआब जनाओ ना। हलो पकड़ो ई मोबाइल और जाके वहीं का कहा धतिंगड़वा सारे से, हैं? आए ही बड़की मोबाइल ले हैं, मोबाइल वाली भई ही। ई भंगार मोबाइल हम ना चलाए पाएब, नहीं बाप को चलाए पाई हैं। पूरा दुनिया बड़ी मोबाइल चलावत है, हम्मे एक ठो छोट के मोबाइल दे दीनी खरीद के। अब हमार सखी सहेली ताना मारत हिन कि तार शादी ब्याह होइगा तो ना छैया छैया वाला मोबाइल चलावत ही, गाना वाना बजते ना है। हे। का? मोबाइलिया काहे यहाँ बहाई हो? एका हम ना चलाई पाई। ई काहे ना चलाई पाई? वो अभी नहीं, एक हफ्ता भई होई एका लिहे, नवा नवा मोबाइल है। एका तहार बाप चलइहैं और तू चलइबो। बाप दादा तक चढ़ी ना, ठीक है? तहार दिमाग खराब है जौन बकवास करे हमसे। का हमार दिमाग खराब है, बताओ ई? तो का तू कहा तू, का साफ साफ बताओ। हमें बड़ी मोबाइल चाहिए। बड़ी मोबाइल चाहिए? हाँ। मने हम पागल हन? हम बड़ी अभिन पुरान धुरान परा रहा का बनवान है, हम तोहे बड़ी मोबाइल लेके दी, और कैसे बतवाओ बड़ी मोबाइल से? अपने अम्मा से बतवावे और कैसे बतवावे? और ई जौन हमार बप्पा हम हन, हमरे सब जरी थे तोहरे खिया में, हाँ? हाँ, जरत हो। जरत हो। बतिया ना काटो, हमें बड़ी मोबाइल चाही तो चाही, नहीं तो हम खाना वाना बनाई दियब ना, खाए बगैर झुराई जाब बापू। अच्छा, तोहरे खाए बनावे बिना हम मर नाई जाबे। ई बताओ कौन मोबाइल चाही? जौने में सेबवा छपा रहत है। सेबवा छपा रहत है? हाँ। नाम सही से उतना है, तू मोबाइल चलेबे उतना बड़ा? जन तो ही कई रुपया का आवत है, 1,50,000 का आवत है, उतना हमरे औकात नाई है। तो औकात ना है तो काकर सदिया कइले रहा? अच्छा, सदिया पहले काम कही रहा? का तोरे लड़त हो रे? काम लड़त हो? मने रामायण शुरू होई गई ही लगवा। अरे बप्पा, सुनो ना का कहा थी? अरे हम तो सुनबे किहन, तू सुनते हो ना सार। हम का सुनी, कहा थी मोबाइल चाही, वह 50,000 वाला। हैं? 50,000 वाला? मने बाप दादे देखे रहे 50,000 का मोबाइल, जौन आई हूँ मांग करे 50,000 के मोबाइल के। तो ई बताइ दो, तोहर लड़का काकर हमसे सदिया कइली रहा? अरे सदिया कइ दी रही, थोड़ी ना केउ जानत रहा कि इतना लम्बा लम्बा ख्वाहिश है तोहार। अच्छा बप्पा, बकवास ना करो। हैं। ना वो 7-8 हजार के मोबाइल ले दिया का? हाँ, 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 सही कहा था। हमें 8-9 हजार वाली मोबाइल ना चाहिए, हमें 50,000 वाली चाहिए। हाँ, चढ़ाए रहो मुड़वा पे, तो जाओ झेलो, जाके बेचो, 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 खोचो कुछ तब लइके दियो। का बेचो? अब जिद की है तो लइ दो ना हो, और का करी? अरे बताओ। लइके दे दिए तो 5-6 हजार, 8 हजार, 10 हजार वाली मोबाइल ले ले, मने 50-50 हजार के मोबाइल किए गाँव में चलावत है, किए चलावत है? हमार भेवा चलावत है, कैमरा साफ वाली चाहिए हमें। आओ। ए, ओ, मने वीडियो वीडियो तो नहीं बनवाइबे है? वीडियो बनइबे रे? ना, वीडियो ना बने, वीडियो देखब। तो वीडियो देखबो तो बच्चा 10 हजार के मोबाइल से देख सकत हो वीडियो। ना, चलो ठीक है बप्पा, परेशान ना हो। हैं। लइके जाई थे 7-8 हजार वाली लइ देबे, उ लइ ली, यहाँ कहा थी वहाँ लइ ली। ना, ओकरे चक्कर में ना रहे, हम ना लेबे। अच्छा ठीक है, ठीक है, लइके जाओ, लइके जाओ, खरीदो और खरीदवाओ। देखी थन उ लइ लेथी और तू खरीदवाए देते हो, जाओ। तै जा खाना बनाओ, हम देखी थे व्यवस्था करी थे लइ देबा। हाँ, ना जा। लेके देबो तो भूखे रहबो करबो। ठीक है, ठीक। चलो। का करी यार, दिमाग खराब है। उ जिद आड़े ही मोबाइल चाहे मोबाइल, वह एप्पल के मोबाइल मांगत। का बे मजनू भाई, बड़ा परेशान दिखात हो। अरे का कही बंसी भाई यार, बहुत परेशानिये है। अरे कवन परेशानी होइगी, बताओ तो। अरे हमरे मलकिन यार, अभी शादी ब्याह नवा नवा भय, उन्हें बड़ी मोबाइल के कवन जरूरी है? जिद के ही कहती हमें बड़ी मोबाइल अरे चाहिए। तब लइ दो 7-8 हजार के, और का? 7-8 हजार के कहा रहे, 9 हजार के चल लइ दी। उ कहती हमें उ ना चाहिए, हमें एप्पल के चाहिए। अरे बाप रे, तो एप्पल के चाही उन्हें? हाँ, तो का करी बताओ, 7-8 हजार रुपये हुए हमरे लगे, हम कहाँ जाई, का करी, सीएन कार्ड ले के करे खिया? सीएन कोई खिया ना काटो यार, पैन कार्ड है तोहरे पास? हम जुगाड़ बताई थे। कौनो जुगाड़ है? हाँ, है ना जुगाड़। हाँ, पैन कार्ड, आधार कार्ड, जौन तू कहो सब है। Bank passbook? हाँ, है। स्टेट बैंक में खाता है? अरे, है। अरे, तब तोहार काम होइ गया यार। हाँ। तू चला जाओ पचपेड़वा सोनू खिया। हाँ। उनसे कह दो आईफोन ले लो। हाँ। और कह दो फाइनेंस कइ दें। फाइनेंस पर मिल जाई? हाँ, फाइनेंस पर मिल जाई। मोटरसाइकिल खरीदे हो? हाँ। जैसे मोटरसाइकिलिया फाइनेंस होती, वैसे मोबाइल होती। हाँ। महीना महीना में भरा करो। महीना में कितना तक आई लगभग? अब महीना में 8-9 हजार देबो तो आए 3-4 हजार आई भाई। तब भैया बहुत नीक जुगाड़ बतायो। काम करी थे, जाई थे ही लागे और लइके दे दी थे ना, उ रोज करकट करी, खाब जियब दुश्वार करी। हाँ, लई दो भाई, मेहरारू करकट बहुत बुरा होत है। हमरे घर में दुई दुई भौजाई ही, वो रोज लड़त ही, रोज लड़त ही, लेकिन हम का बताई, अब हम कुछ कहि नहीं पाई थे, भौजाई लागत ही। ठीक है, तू परेशान ना हो, अब हम जाई थे लइके दे दी थे। हाँ, जाओ लइके दे दो भाई। देखो भैया, आखिरी पीस बचा है। यह दनी सौआ छपा है ना? हाँ, अब यह ले लो, देखो बढ़िया मोबाइल है, बाद में दिमाग हमार ना खाई, देख लो बढ़िया है। हाँ, बहुत बढ़िया, यह सौआ वाला चाहिए हमें। यह, अरे वो का एप्पल के मोबाइल कहा थे बैला। हाँ, यह लेकिन चाहिए। ठीक यह वाला पसंद है का भैया? यह ना हो जाए। तो ठीक है, फाइनेंसवा कर दी थे, ऐसा पहले डाउन पेमेंट आप डालो। डाउन पेमेंट में कितना बैठी भैया? एक मिनट बताई थे। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? भैया, आपके डाउन पेमेंट आवा है 7,809 रुपया। 7,000? 7,809 रुपये डाउन पेमेंट डालो, बाकी फाइनेंस कर दी थे। हाँ, हाँ, कई जो दिक्कत ना है यार। ठीक, ठीक। बस कतना बिला बैठी भैया, बदियम जोन पैसवा? टोटल आपके पहुँचे भैया, ब्याज व्याज लइके 60,000। 60,000? हाँ। देखियो, तुमसे कहे नहना लियो, 10,000 जदवई जात है। नहीं, हमें यह चाहिए। ठीक है, लियो, दिक्कत ना है। तब भैया ना हो, कई जो है। या लो क्यूआर मारो ही पे यहाँ। अच्छा। हाँ, पहले डाउन पेमेंट करो, फिर आगे प्रोसेस हम करी थे। हेलो, इनके फोटो वोटो खींचो। हाँ, हाँ मैडम जी, आओ। यहीं खड़ी हुआ जाए, दौली लगा। हाँ, यहीं खड़ी हुआ जाए। बढ़िया कन खींचो भैया। हाँ, अब खींचो। रुको जरा, हाँ, सबर करो। चलो, जाओ, बाहर जाओ। जाओ। फोटो हो गए, हाँ। आईडी लग गए। इसमें तो मुझे समझ में ही नहीं आ रही है, क्या प्रॉब्लम है? भैया, मोबाइल नंबर अपन बताओ। 8874 हाँ। 1214 हाँ। 12। ठीक है। तो भैया, हमें ई बताइयो, जैसे मोबाइलिया तो सही है, ई बताओ एकर फाइनेंसवा कितना गिरी महीनवा का? अच्छा, महीनवा का है? हाँ। आपके महीना के पड़ी 4,500। 4,500 रुपया महीनवा गिरी? हाँ। तो ये का मतलब तारीख वारीख कौनो रही कि कैसे जमा करी? अरे, 7 तारीख से पहले महीना के जमा कर दो, नहीं तो भाई दिक्कत होई। कौन दिक्कत? दिक्कत यह होई कि नाई जमा करबो तो घरे आई। हाँ। और एक दुई बाजी नाई जमा करबो तो जेल जाए के पड़ी। ये मानी हो कि ऐसे जेलियो जाए के पड़ी, बाबू नाई भरबो तो? सामान ले ली हो, पैसा न दी हो तो जेल ना जाए के पड़ी। चलो ठीक है, मेहरारू बढ़ के थोड़ी ना है यार। हाँ, ठीक, ठीक। हाँ, ठीक है। ठीक। तो मतलब एकर कुल गत्ता उत्ता रही कि अब लई जाई चलाई सीधा? अरे गत्ता का करियो, दुकान में धरा रही, हमरे शोभा दी गत्ता दिखाई कि मोबाइल धरी, लई जाओ खाली मोबाइल। चलो ठीक है। और इनके पूरा सिस्टम नोट कर लिहो, हाँ। जैसे इनके गांव, मोबाइल नंबर और दिन तारीख। ना, अगर यक्को दिन बाउंस होई तो तुरंत ही घरे पहुँचे। तुरंत, तुरंत। हाँ। ठीक। ठीक, ठीक। आई गए, आई गए हो? हाँ, ले आए बप्पा, का करी, जिद के रही हो, मिली गए मोबाइल बढ़िया। अच्छा, अच्छा, कौन मोबाइल लेके आए हो? देखी तो तई भर हम। सेबवा वाला, 60,000 का है। हैं? 60,000 का? मिटाए दिस, मिटाए दिस सार। मने कहाँ पाए इतना पैसवा रे, हैं? इतना, इतना रुपया ते कहाँ से आखिर पाए? कहाँ धरे रहे? कहूँ ना जाने, फाइनेंस हुआ था, किस्त वाला मोबाइल लेके आए हैं। अरे सारे, ते लोन निकाल लिहे रे, हमरे नाव पे तो नाहीं निकाले हो दादा। लोन नाहीं निकालन है, हाँ। वो पहाऊ लोन पर मोबाइलिया दिया था, पैसा नाहीं दिया लोन पर। अच्छा। हाँ, तो वो दे दी थी मोबाइलिया, यही के नाव पर है। यही के नाव पे है। हाँ। अब सीरियल देखा जाई घर में। अरे तू देखेव, तू देखेव महारानी, अब हमसे तू बात ना किहो, मारी लुटाए फुकाए दिहु कि कुछ नाहीं हो, चुप रहो। हैं? चढ़ाए तो हम मूड़े पे, ससुर तोहरा ही वजह से ही बिगड़ी ही, तोहरा ही वजह से। अब रहा, देखब सीरियल। चले दादा, मेड़ डाँड़ तो बान्ह के होइ गए है, लेकिन पियास बहुत जोरे लाग गए है। चली पतोहिया से पानी वानी माँगी में भाई। हैं? जतना सीरियल देखेन कुल में बुढ़िए हरामिन हथिन, देखत हो के झोंटा उखाड़ के मारत ही हरामिन। बहुत ज्यादा हरामिन। ए भगवान, घोर कलजुग, घोर कलजुग आइ गए। ई मेहरवा सार मारिस हमरे पतोह के खराब कइके धइ दिस। एतना अच्छी रही, अब ई सीरियल मोबाइल में बझाए है। अरे हे, हे महारानी। बे कौन हे बे? भगवान, जुलुम, जुलुम, घोर जुलुम हुअत है हमरे घर में। अरे अब उठो खटियवा पै की दादा। तू तो और हो बप्पा, आखिरिया सिनिया हम पहुँची रहन, चिल्लाए लागत हन। आखिरिया सिनिया, आखिरिया सिनिया, तोहार नाई गलती है, तोहार गलती नाई है बच्चा, हम गलती तोहार धई न सकित हन। अपान सिक्का खोटा है, वही मेहरवा सारे क गलती है। अब खड़ी रहबो मुड़वा पे कि जइबो पानी दाना लइबो, पियास के मारे जान जात है। यही सारी कमी हमरे लड़िके में है। ई बुढ़ा टुढ़ा हरामी मरिउ ना जात, कचुआए रहत है। पानी ना मना कहता, जहर वही में घोर के दे दी, पी ली है, चाहे जहाँ से यहाँ प्यासा रही है हमेशा। बताओ, किस्त बाउंस कइ दीनी, मोबाइल लिहे मजा लेत होइहैं। हाँ, तीन किस्त बाउंस। अब भैया। का भैया? ये बरसाती के घर कौन हुए? बरसाती के घर ऐसे जाओ, अगवा पड़ी। लेकिन ई बताओ, कौनो बात है का? नाते रिश्तेदार में कहूँ नाय देखेन तुहें। अरे नाय भैया, रिश्तेदार ना होई उनके। हाँ, तब का हो? अरे मोबाइल फोन खरीदिन ना तो किस्त नाय जमा कर पाइन, हम लोग किस्त वाले हो। अच्छा, ऐसे जाओ भैया, अगवा पड़ी। अच्छा, अच्छा, ठीक। आओ हो, आओ। रास्ता तो सही बताए रहेन, लेकिन जाए के फंस गए। सार अब चलित है वनही मुहारब खड़ा होइके मजा लेबे पल भर। जब से ई मोबाइल पाइस, पता नाहीं कौने दुनिया में रहत ही। अरे सुनत है रे, वहीं घर ही में तो नाहीं बिडौआ देखे लागे? अरे का? हाँ। बरसाती तोहरे नाव है? हाँ, हाँ भैया, हमरे नाव है, बतावा जा। अच्छा, बैठो, बैठो, बताइत है, बैठो। अच्छा, अच्छा। ऐसा है, हाँ। मोबाइल लिहे रहे हो? हाँ, हाँ, मोबाइल लिहे रहा, हमार बेटउआ लिहे रहा बाबू। हाँ, तो ओकर तीन ठो किस्त बाउंस है। हैं? किस्त? ई किस्त का हुअत है भैया? किस्त? हाँ। अरे, इनका किस्त नहीं पता है? काका, लोन, लोन। लोन? हाँ। अरे, लोन तो लिहे रहा, हमार बेटवा मोबाइल लिहे रहा, लोन मानित है, लेकिन उ तो कहा रहा समय समय पे हम लोन भर देत हन। हाँ, तो 3 महीना हो गया काका, नाहीं भरे हैं। 13,500 उ बाकी है और प्लस हर महीना के 500 रुपया बाउंसिंग चार्ज, कुल मिलाए जुलाए के 15,000 रुपया बाकी है। ऐसा करो, लाओ 15,000 लाओ, चली हम लोग। हाँ, बेटउआ कहाँ है तोहार? अरे बेटउआ गए हैं ननियौरे भैया, लेकिन इतना बड़ा हरकत तू कइ गए, हम जाने न पाए। अच्छा है, बोल ननियौ। भैया। का भाई? ये नहीं तो रहीन गए रहीन लिए दुकनिया पर। अच्छा। हाँ। तो ई बताओ कि जब ते मोबाइलिया अड़िया खरीदवाए लिहे, तो ई लोनवा काहे ने टाइम टाइम से भरवउते? अरे का करी बप्पा, जानत हो तबियत खराब रहत है तब का हो? अरे तो उ तो हम जानित हन, ये लोग कैसे जनिहैं? ऐसा है, 15,000 रुपया भरो, हाँ। नहीं तो भाई 2-4 दिन में पुलिस आ जाएगी, हमको फिर मत कहना। हाँ। हे साहब, हमरे मुहारे पे पुलिस उलिस ना भेजो साहब, बड़ा तोहरन के एहसान होई। बहुत उ हवा गला चाह अरे काका, उ तो बात अलग है, अगर यक्को किस्त भरे होते तो टेंशन ना रहा। अरे यक्को किस्त ना भरे है, तीन बाउंस है। अरे भैया, एक बैग भर जाई। एक बैग? हाँ। एक बैग कैसे भर जाई? ऐसे तो 1 करोड़ के लोन ले लो, बिजनेस कर लो, ओकरे बाद हुआँ जाए के बताओ कि एक बैग भर जाई। हाँ। हे, फोन लगा, फोन लगा, ओके बेड़िया के लगे फोन लगा, ए लागे फोन लगा। ए, ऐसा है, फोन फक्कड़ बाद में लगायो, पहले हियाँ पैसा लाओ हमका और निकली हम। अरे भैया, हमरे जहर खाए के पैसा नाहीं है हो, मने खाद हम्मे छोड़े के रहा, अबहीं 2 बीघा बचे है हम्मे खाद छोड़े के, तब कहाँ से लाई इतना तौती आने तोहरे पैसा दे दी? कुछ समय दो, कुछ मोहलत दो भैया, और अपने बेटउओ से तौने हम बातचीत कैली। ऐसा है काका, हाँ। आखिरी वार्निंग देत है, हाँ। तीसरा किस्त बाउंस भा है, जो चौथा बाउंस होइ गए तो चाहे मकान बेच के पैसा वसूले के पड़े, लेकिन पैसा तो लइके ही जाबे। ई ना समझो कि हमें सत्यार और ई जान लियो कि चौथा अगर बाउंस होइ गए तो अबकी पुलिस के साथे आई। अरे साहब, जा तू चिंता ना करो, अबकी चाहे इनके हम जेवर गहना बेचे के पड़े, लेकिन किस्त हम बाउंस ना होए देब। तू चिंता ना कहीं से लेकर के आओ, हमको किस्त चाहिए बस। अच्छा, अच्छा, ठीक है, ठीक है साहब। मैडम। हाँ, हाँ, ठीक है भैया। ठीक है साहब, अच्छा, नमस्ते। हाँ, नमस्कार, नमस्कार। हाँ, हाँ, ऐसा ना सुनो, कान खोल के ध्यान से सुन लो, जितना भी जेवर पात है, तोहार बचे ना पाई, अगर वसे बेड़ियवा से कहि के भरुआ ना दियो किस्त तो। दरवाजा बंद के भाई, कमरा में का? ए, कहाँ है पानी, ले आ तो। का? मोबाइल घुमा, जल्दी पानी कहना लेके आओ। पानी बाद में पिया, किस्तिया वाले आए रहे। किस्तिया वाले आए रहे? हाँ। 3 महीना ना भरा तो अइबे करी है बाबू। धमकी उमकी दे के गए कि अब से पुलिस लेके आई। पुलिस लेके? हाँ। अब बप्पा रहे कि नहीं? बप्पा रहे, बप्पा बोला पर। अब तो कुल डूबा है, बप्पा एकदम कपकपाने हुई हैं। हाँ, बहुत बिगड़ गुस्सा है। का करे, नाई जमा कर पान, तुमसे कहे ना, मेरे काम ना करो, तब तू मानियो ना, हाँ लियो तो लियो, जिद ठाने रही। अब कहाँ से लेके आई, जाई खून ऊन बेच दी का? खून बेचा चाहे पानी, ओकर हम ना जानी थन, घरा बेच के किस्तिया कहारा लेके जावे भर के। तो ले जावे करी, जब जिद किहे रही तब लेके जावे करी। पैसा 1 रुपया ना है, चौथो हमें लागत है बाउंस चला जाए, बाउंस चला जाए तो सही उन्हन बवाल करी है। ई कुल चीज बहुत बेकार होत है, जानू। हाँ, तो जो अपन किडनिया बेच के लेके आओ। किडनिया बेच के? मोबाइलिया तू चलाओ, हम किडनिया बेच के लेके आई? बहुत दिमाग बताओ तू। हाँ, जाओ लेके आओ, हम ना जाए। जाओ लेके आओ, जाए थे कहूँ व्यवस्था करी थे। ए, जल्दी जल्दी हथवा चलाओ कि कम से कम घर कमवा तो सही से करो। ओए, छोड़ो, ये सब काम छोड़ो, छोड़ो। ऐसा है यार, देखो कि चौथा किस्त भी बाउंस हो चुका है, पैसा लाओ। दो, निकालो पैसा। अरे साहब, पैसा के व्यवस्था में तो रहेन साहब, लेकिन अभी हो ना पाए है। व्यवस्था में रहेन? हाँ, 4 महीने से तू व्यवस्था में रहे हो। हाँ? 4 महीना के समय बहुत होता है बुढ़ऊ, तुम निकालो पैसा। अरे साहब, हमरे जहर खाक पैसा नहीं, मने हम कमाई धमाई था, ये नहीं गए रहे अपने दुल्हन के नाम से निकारिन रहा, और ये नहीं भैया जाने। कहो काका, सरकार लोनवा जब मांगे आवा गए रहा हमरे, तो का कह रहे हो? चाहे जवन चीज बेच के दिया भाई, तो लाओ। अरे भैया हमार, हम का जानी कि मनई कहूँ से व्यवस्था नहीं करी। अब एक काम करा जाए ना, हाँ। अब की पचवा जब आई, पूरा हम एक बैग भर दिया पैसा। ऐसा है, ये सब काम न चली। जेकरे नाम से किस्त रहा, उन्हें बुलाओ। नहीं, बुलाओ, बुलाओ, बुलाओ उन्हें। तो उनका कौन काम? अरे बुलाइयो। बुलाओ। कहाँ गए रे? बुलाओ जल्दी। हिया साहब लोग आए। चूतिया समझा एकदम हमन से। अच्छा है, बार बार हिया हम आई ना पाई, ठीक है? आई गई का भाई? आई गई? हाँ। अच्छा, हम चलो। ए भैया, कहाँ ले जाते मेहरारू के हमरे? मेहरारू कहाँ ले जाई थे? हाँ। जब मोबाइल के पैसा हो जाई, पूरा पैसा, हाँ। पैसा लेके आयो और मेहरारू लेके वापस चला आयो। अरे तो भैया, ये कौने किताब में लिखा है? वो हमारे को ले जाओ। वो जइहे जेल। हाँ, चाहा तो पुलिस थाना, पुलिस थाना के ले आई का? पुलिस थाना बतिये ना आई भैया, समझो बात का, हम अब की बार जमा कर दे। हाँ, हो जाए जमा, हो जाए। अब की बार जब जमा कर दो तो अब की बार ले अरे सुनो भैया। हाय रे बाप, घर का इज्जत आबरू कुल नीलाम होइ गए के सारे बेड़िया चक्कर में। और लियो ससुर लोन पे फोन, गई ना, गई, फोनो के सथवा मेहररुओ गई, जा। कुछो करो बप्पा। अरे अब कुछ ना हो पाई, अब सीधा तू जाके ओकर जेवर गहना जितना धरा है, कुल सोनारे के यहाँ बेच के और जाके पूरा किस्त एक्के लागे भर दिहो, नहीं तो हमरे घर में रहो ना ससुर। ठीक है बप्पा, चलो देखी थे।